हमहूँ गई ही, लाओ मन लगाए के 4 घंटा पढ़ लेई। अब ऐसे भी 4 दिन बाद पेपर है, तो लाओ मन लगाए के पढ़ लेत है। जौली के दादी डोली है, तौली के जल्दी जल्दी पढ़ लेत है। नहीं कहूँ दादी आई जइहैं, तो हमें पढ़े के भारी होई जाई, नहीं पढ़ वढ़ पाइब। लाओ जल्दी जल्दी पढ़ लेत है। हाँ? एक समय की बात है, सीमा अपने घर में अकेली थी। उसके माता पिता बहुत गरीब थे। इहे दिन हम्मे बाकी रहा देखे का, इहे दिन। अरे मोरी रमवा रे, दादी आई गई। अब पक्का घर में बवाल होई, पक्का घर में करकच होई। पता नहीं कौन जलन है मोरे दादी का मोरा पढ़ाई लिखाई से। अब बताई पढ़ाई पे बेड़ा, जौन हमरे घर में नाई होता रहा, तौन हमरे घर में होता। ई कुल हमसे देख वेख नाई जात है, बताई देत है। अरे अम्मा, का भय, काहे इतना गुस्सात है? का भय बता? काहे इतना मुँह फुलाए, काहे इतना चिल्लात है? बतइबे का भय? हम कब से तोहरे सब का समझाए हन कि बिटिया का जौन है पढ़ावे लिखाए का नाई है, लेकिन तोहरे सब जे कहूँ हमार बात मानो, केहू नाई हमार बात नाई जाता माने। जा पढ़ाओ लिखाओ, हम्मे का करे खत। ये से तोहरे सब जौन है फूकत हो बिटियावा के पढ़ाइया में, जैसा लागत है कलेक्टर पुलिस आईएएस बनावे खाए। जौन फूकत है ना पैसा, वका बटुअर बटुअर रखे रहो, वके बियाह में कम से कम कामे आई जाई। ये से तोहरे सबके दिमाग फिर गए, का बताई हम। हमारे दादी पता नहीं काहे इतने जरत ही हमरे दीदी के पढ़ाई से, पता नहीं काहे बिटिया बेटवा में इतना फर्क करत ही हमारे दादी। हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है, पता नहीं काहे नहीं पढ़े दियत ही हमरे दीदी के। अरे अम्मा, काहे परेशान होत है, कुल सही होई जाई। हाँ, कुछ नहीं सही वही होई। अब बिटिया का पढ़ावा लिखावा ना, यानी का जौन है चूल्हा चौका बर्तन वर्तन, बर्तन चौका ई कुल सिखाओ। छुअरा पछुअरा का ई कुल सिखाओ, चाउर गेहूं आटा, ई पढ़ाई लिखाई नहीं हमरे समझ में आवत है। कल का शादी होई जाई इनके, तो केहू इनके कलेक्टर ही नहीं देखी, जो पढ़े लिखे बैठी हैं। चूल्हा चौका सब देखी, खाना कैसे बनावत ही, कपड़ा लत्ता कुल सब देखी। इनके पढ़ाई नहीं केहू जाई देखे, जौन पढ़ावत हो, कुल पैसवा जौन खर्च कई ढारत हो इनके पढ़ाई में। कंडा वंडा पाथा का सिखा, और जेकर बिहान के आन के जइहा ना, तो अरहन आई, अरहन। अरे अम्मा, ते टेंशन ना ले, बस 5 दिन बच गए है पेपर के। हमरे बिटिया के बस खाली उहे पेपरवा दई देवे, बड़ी मेहनत किहिस हमार बिटियावा ई पेपर खत्ती, बस खाली उहे पेपरवा दई ले दे, ओकरे बाद में हम अपने बच्ची खत्ती रिश्ता ढूंढे के चालू कई देबे। ते टेंशन ना ले अम्मा। ठीक है, ठीक है, 5 दिन खाली, लेकिन अगर पाँचवें दिन से ना हेरे का चालू किहा त हम ठीक ना खाई, बताए दीत है। वैसे भी जवान बिटिया के ढेर दिन जल्दी घर में नहीं रखे वखे के चाही, जल्दी से इनके बियाह शादी करो और जल्दी से पठाई दियो। आने का धनो या का कहिया रही के जावे अपने घर परिवार संभाले सुम्हारे, पढ़ाई लिखाई करे बैठी हैं। पढ़ाई लिखाई से आज तक केहू भला भय है? मने पढ़ाई लिखाई कई के का करिहैं जब करही चूल्हवे चौका है। 5 दिन का मौका दई दीत है। हाँ अम्मा, हाँ, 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 5 दिन का समय दिए हो, ठीक है। पता नहीं का ये पढ़ावत लिखावत है, इनाई की बिटिया के बियाह करी, चार ठो गदहिया पैदा करे और अपने घर परिवार संभाले, लेकिन नाही, पढ़ाई लिखा के तो हवलदाराइन बनइहैं, पैसा भुजिहैं, का कहे जाई हम केहू का। हे भगवान, हमारे दादी काहे इतना जरत ही हमार पढ़ाई लिखाई का लइके? काहे हमसे इतना जरत ही? हमरे तो कुछ समझ में ना आवत है। काहे नहीं पढ़ाई देत ही हमें? ए हमार बिटिया, ना रो, कहे दे अम्मा के जौन कहत ही। हमार बिटिया कोनो बेटवा से कम ही? हमार बिटिया इतना मेहनत करत ही, हमार बच्चा। देखो गाँव पड़ोसी में केहू अपने बिटिया का पढ़ाई ही, लेकिन हम अपने बिटिया का पढ़ाइत है। काहे से तू हमार बिटिया नहीं, हमार बेटवा, हमार बच्चा। हाँ, मन लगा के पढ़ाई लिखाई करो, खूब नाम रोशन कइ दियो हमार, ताकि जे जौन बोलत है सबका मुँह के बोलती बंद होइ जाए। ठीक है बाबूजी, हम एकदम पढ़ के टॉप कइ देब, टॉप। आ सबके मुँह के बोलती बंद कइ देब, अपने बाबूजी के नाम हम रोशन कइ देब। आ देख लियो बाबूजी, एक दिन हमार फोटो जौन है अखबार में छपी, अखबार में। हाँ हमारे बेटवा, ठीक है बेटवा, तो पढ़ा लिखा, अपने माई दादा का नाम रोशन कर। आ हम जाई रक्सा चलाई, ते रक्सा नाई चलाई तो चार पैसा कहाँ से कमाई, कैसे तुहाँ पढ़ाई लिखाई? जाई था हमारे बेटवा। हाँ जी, चलो खाना बना है, चलो खाए लिया जाए। इतना टाइम होइ गए, अभी तक खाए नाहीं हो, चलो खाए वाई लियो, तब जाए रक्सा वक्सा चलायो। हाँ मालिकिन, सही कहती हो, चलो खाना वाना खाई ले, तब ओकरे बाद में जाई रक्सा वक्सा चलाई, चार पैसा कमाई। ए दीदी, जो बड़के बाबू और बड़की अम्मा तोहरे साथे हैं पढ़ाई में, तो ई तोहार छोट भाई भी तोहरे साथे है पढ़ाई में, तो कौनो चीज के टेंशन ना लीहो, हम तोहरे साथ हन दीदी, हम तोहरे साथ हन। हे बाबू, जब तोहरे जैसे भाई, इतने अच्छे अम्मा दादा सब जनी हमार सपोर्ट करथिन, त काहे नहीं हम टॉप करब? तोहरे सब हमार साथ देबो, त हम जरूर टॉप करब। सबके नाम रोशन कई देब, रोशन एकदम से। पेपर में हमार जौन है फोटो छपी, सब मम्मी पापा सबे खुश होई जइहैं, खुश। सबके हम चाहित है सबे खुश रहे, सबके जौन जे चाहत है ना कि ना पास होई, सबके बोलती बंद कई देब हम। हाँ दीदी, हमरे सब तोहार हमेशा सपोर्ट करब। आज तक तू हमें इतना सही राह देखायू, त आज जब तुहें सबके जरूरत है, त हम तोहरे साथ ना रहबे? रहबे दीदी, हम तोहरे मुश्किल वक्त तक तोहरे साथ रहबे। जब तुहें हमार मदद के जरूरत पड़े, तब हमें बताई दियो। तोहारी छोटा भाई हमेशा हाजिर रही तोहरे सामने। 5 दिन बाद। अम्मा, ए अम्मा, अम्मा, ए अम्मा। लागत है हमार बेटवा बड़ा खुश है आज। हमें तो लागत है कि बिटियावा का रिश्तवा खातिर मिल गए, यही नाते से इतना खुश है। लाओ देखी का भय। अरे भैया, बड़ा खुश हो, का बात है? कौन बात होई गई, इतना खुश हो? अरे अम्मा, अरे सुन, बहुत बढ़िया खुशखबरी तोका सुनावे का है, बहुत बड़ी खुशखबरी है। कौन खुशखबरी बचवा? हाँ, हमें पता है लागत है, हमें जौन सोची था उहे खुशखबरिया हुआ लागत है। अरे अम्मा, हमार बिटिया जौन पेपरवा दिहे रही, ओमे पास होई गई, पास। हाँ अम्मा, हम पास होई गए, टॉप किया अपने स्कूल में। हाँ अम्मा, हमार बिटियावा जौन है पूरे स्कूल में सबसे ज्यादा नंबर लाए ही, पास होई गई हमार बिटिया, टॉप की है ही, टॉप पूरे स्कूल में। हाँ त का भय, कना पहाड़ नाई ढकियल दिए ही, उहे गिनतिया जौन है तनी ज्यादा लई आई ही, और गिनतिया ज्यादा लई का करिहैं, करे के तो उहे चौके बर्तन है, चौके बर्तन करे का, कलेक्टरई नाई करे का, ना हवलदाराइन बने का, जौन पढ़ के पास होई गई हैं। करे के तो उहे झड़ुआ पछुआ बर्तन माजे सैते का, का करिहैं नंबर धंबर लाए के। अरे अम्मा, त काहे नहीं खुश है? हमार बिटिया पूरे स्कूल में टॉप की है, टॉप। हमार बिटिया हमार नाम रोशन कई दिए ही, त काहे नहीं खुश होत है अम्मा, काहे नहीं खुश होत है? और जानत है अम्मा, हमार बिटिया का फोटो जौन है अखबार में छपी, अखबार में। आ सबै देखी, सोच रे अम्मा, कितना नाम रोशन कई दिए सा हमार बिटिया हमारे सब के। बताओ, या पड़ोसी पड़ोस में केहू के बिटिया होइहैं पटीदार वटीदार में कि नाम रोशन के? हमार बिटिया हमार जौन है सर गर्व से ऊंचा कई दिहिस हमार बिटिया। हाँ, हाँ, कोनो बहुत बड़ी बात नाई है कि पेपर में फोटो वोटो छपी। उ कुल छोड़ा हटाओ, करे के तो है गोबर पंथा करे के, कहूँ जाए के पढ़िया लिखिया नाही ससुररिया में। और जौन हम कहे रहन ना कि जाए के बिटिया के रिश्ता उश्ता ढूंढो, भुलाए गए का? हाँ अम्मा, हम भुलाने नाई हन, लेकिन का बताई, बहुत खुश है आना आज। लेकिन ठीक है, आजे हम जाइत है अपने बिटिया खातिर रिश्ता ढूंढित है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया रिश्ता ढूंढब एकदम से। ठीक है अम्मा, जाइत है हम। अरे दादी, आशीर्वाद दे दियो हमें, हम पूरे स्कूल में टॉप कई दिहन, टॉप। दादी, हम नाम रोशन कई दिहन अपने माई दादा के। अरे मोरी माई रे, अरे दादी, काहे मारत है मोका, काहे मारत है? का कई दिहन हम? ना मार मोका दादी, ना मार। त का करे का हमसे आई हो बतावे कि पेपर में पास होई गए? हम तहरा पेपर के अचार डाली का? कहूँ जौने ट्रॉफी लेके आई हा का? जौन आई हा बतावे हमसे। करे के तुहे उहे चूल्हवे चौका है, चाहे तू पढ़ लियो, चाहे लिख लियो, खाली अपने बाप का पैसा भुजाई हू, पैसा, और कुछ नाई। अब बेटवा होतियो, तब पेपर में पास होतियो, तब पूरे गौवा में लड्डू बटतन, लड्डू। लेकिन बिटिया हो, जानियो बिटिया, बर्तन वर्तन माज के अवती, खाना बनौती नीक नाक, तब हमें तहार तारीफ करतन। लेकिन बिटिया हो, पेपर में पास होए, तोहार कोनो फायदा नाई है। जब से भई ही, तब से जौन हमरे बेटवा के जौन कमात धमात है, कुल खाए ढारे ही पैसा रुपया, कुल अपने पढ़ाई में खर्चा कई ढारे ही। पता नहीं हमारे बेटवा ई कलमोही के कैसे बियाह करी, कुल खाए ढारे ही पैसवा बैठ के यह पढ़ैया लिखैया में। हमहू देखी पढ़ैया लिखैया इनका केतना काम में आई ससुररिया में, बह पढ़े लिखे ही ना, देखब हमहू केतना काम में आई जाई। बिटिया होए का सराप होत है, बिटिया होए का सराप होत है। काहे नहीं अम्मा हमें मुहाते, हमारे छोटके हमरे पढ़ाई लिखाई से, खाली हमार माई दादा खुश हइन हमरे पढ़ाई लिखाई से। का बताई, एकदम से परेशान होइ गएन हम। सही किहे रे अम्मा, हमहू भैया के समझावत रहेन कि बिटिया के एतना ना पढ़ाओ, ना पढ़ाओ, लेकिन कहाँ हमार बात मानत रहिन। एतना पढ़ावे का मिला आखिर? कुछ नाहीं मिला। जावे रिश्ता खोजे, आ एतना कुल खर्च कइ डारिन। अब जावे कहाँ से पता नहीं कैसे बियाह करिहें अपने बिटिया के। का बताई, का बताई, सही में ई एकरे बिटिया भई तब एतना गुमान है, कहूँ बेटवा होई जात तब तो इनका धोती जौन है आकाश में झुरात, आकाश में। बिटिया होआई दिही बिटिया टिटिया, आ जा कहूँ बेटवा होत त कम से कम हमार सहारा तो बन जात। आ यहाँ बिटिया है, आने के घरे चली गई है, का करिए हम? यही से हमें जरन बिटिया टिटिया से। अरे अम्मा, हमरे त एक ठो बेटवा है, उहे त तहारे नाती है, उहे के त खेलावा लावा करा, उहे त तहरे बेटवा है। अरे बेटवा, वही का देख के त हमार जीव जुड़ाए जात है, वही त हमार एक ठो नाती है, उहे त हमरे सुख दुख में पानी वानी एक गिलास लाए का दई दियत है, उहे हमरे एक कंधा दिए दादा, उहे त हमार एक ठो नाती पोता जौन कहो है तौन। त भैया बाबू बहिनी लोग, ई पार्ट 1 हो, पार्ट 2 में का होई, ओका देखे खातिर इंतजार करो। और जौन है, अगर हमरा वीडियो नीक लागी, त हमरे वीडियो का लाइक किहो, कमेंट किहो, शेयर किहो, और चैनल पे नया हो, त जौन है, सब्सक्राइब कइ दिहो। तब तक के लिए राम राम। और पार्ट 2 देखे का ना भूलो, कल आइन जाई।